चलत जा, उतरत जा, पहुँच गवा अपने गाँव आप लोग। ई काहे इतना कम किराया दिहू बूढ़ा? अरे यहीं से सोनखर बजरिया के तू 1 करोड़ लइ लेबो का? 50-50 रुपया एक एक मनई के तरे लीत है और 150 भय, तू 80 रुपया दे के छुट्टी पाई गयू। अब्बे तुहे हम तोहरे टेम्पुइया के दाम दइ दियबे, तोहरे कहे। का अम्मा, 10-20 कत्ती तू मार नाक कटावे लाग गइलियो, दइ नाई देतियो। 70 रुपया चुपाई मार के और दे दो, तमाशा ना करो। हर घड़ी नाक कटाव नाई तुली रहत चाही। अरे तोहरे सब का जानो, हम इतना ही मार जाइत है। जा बूढ़ा, ना दियो, जस करे हू ना तस अघाबू। दहिजरू हम शराब के जात हाँ। इहो नाई सोचत है बूढ़ पुरनिया हम महतारी तुल्ले ही बैठाए लान तो का भाई। अच्छा अम्मा, तू बड़ी होशियार हो, घोड़ा घास से दोस्ती कैली तो खाई का? हे भाई, अब दोनों जनी यही बहस करबू कि घरो चलबू? चलो, मने हमरा गलती है रे छोटकी, देखत है अम्मा का आदत नीक नाई लागत, तब अम्मा का आदत ना सुधार पाइबू। चलो चुपाई मार के। हे पतोहिए, अरे निकार आपन चश्मवा और लगाई तो। हमार चश्मा तोहरे नाई नीक लागी। अरे तनी कितना अच्छा अच्छा चीज बाजारी से खवा तोहरे लाए हुए, हम जौन आँखी नाई देखे रहन, त लाओ इसे चश्मा उश्मा लगा ली, तनी हीरोइन बन जाई, बुढ़वा हमार देखी हम खुश हो जाई। अब बुढ़ऊ खुश कइके का करबू, बुढ़ौती में जब जवानी में खुश नहीं कर पाई वन है। चल दखिनहिया, आओ यह नलिया नाक कसब। अम्मा नलिया नाक लेबू? तब मने तोहरे नजर में इतना हम बुढ़ाई गा है, भवैया करिया है हमारा वही। बढ़िया है, चश्मा मांगत रहन तब नाई दही कि हीरोइन बन जाई, बुढ़वा हमार हमें देख के खुश हो जात। तब कहत ही, "आओ अम्मा नलिया नाक लेबू, नलिया तू नखइबू तब नाक हम नहीं नाक पाई।" लेकिन कुछ भी हुआ पतोहिए, मजा आई गई रे मार्केट में। जवन जवन मेर का तोहरे घुमायो टहरा, हमके पूछो ना। हाँ, तो वैसे जब पतोहन से मिलाक रहबू, तब नीक नीक खाबू, बढ़िया बढ़िया जगह टहर पैबू। सबके सास पतोहे के दांत देव छोड़ दियो। तू अम्मा ऐसन पतोह पाए हो ना कि तार पतोहे तुहाँ ऐस करइहाँ ऐस। सही रे पतोहिए, खुरे बहुत मजा आए तोन्हन के सथवा। अच्छा रे पतोहिए, ई बताओ, कैसे तोन्हन के सथवा घूमब टहरब तो हम एकदम हीरोइन लागे लागब ना? तब का? कुछ भी हो पतोहिए, बहुत नीक नीक चीज खवाए तोन्हरे। हाँ, तो वैसे जब नीक नीक चीज खाए को तो हमरे लोग के साथे हमेशा चला करो जब जाई मार्केट। पतोहिए जानत हू, अब हमें गाँव गढ़ी के बुढ़ियन से व्यवहारे नहीं बनावक है, अपने पतोहन से व्यवहार बनाइब, हमार पतोहिए नीक ही। बुढ़ियन के लगे खाली खोर पियज बतुआत रहन बैठ बैठ। अब तो जिंदगी का असली मजा इहे देखान, इतना हम ऐस बुढ़वा नहीं हम कराए रहा, बताओ। वह तो कही था अम्मा, अब जिंदगी का असली मजा ले लियो, काहे से कि कुल मिलाए के तहार अब उम्र समय चला गा है, कुल 10 साल जी जाओ तो बहुत बड़ी बात है। नहीं रे पतोहिए, ऐसे तोहरे घुमैबो, टहरैबो, खइबो, पियबो ना, तो हमें लागत है हम अबहीं 22 साल जियब। हे पतोहिए, चलू, नहीं बुढ़वा जान पाई कि इतना देर कई के आवत ही, तब हमार सामत लई आई। अरे, अपने पतोहन के साथे ही का सामत लई है, कहूँ दूसरे के साथे ही? अरे, हमरे लोग का गइबो भए तो 8-9 घंटा होइ गए, कहाँ बुढ़वा हम मिनट मिनट पर देखत है। हे पतोहिए, अब की कहक प्लान बनैबो तोरे रे? हमार तो मन कहत है, रोज हम बजरिये में रही। एका कत्ती तुहे बुढ़ऊ खुश करक परी। अब जौन रुपया पैसा धरे हो, खाए जात है मौज से। अरे पतोहिया, तोहरे टेंशन ना लियो। जोहलिक हम जियत हई, हमरे लोग का घूमे टहरे खाए पिए कमी ना होए पाई। बस खाली अब की कहाँ चले के का बताओ। दखिनहिया, ऐसे सबका सास मिल जाए तो कितना नीक रही रे। हाँ, पूरा खजनवे खाली करे डारत ही। अरे तो बूढ़ा फुसला मेहनत कितना करा रहा है। इहो बात सही है। पतोहिए, पहिले तोन्हरे आवत जात रही कुलवर, तब तोन्हरन के ऊपर हम गुस्सात रहन, हम नाई जानत रहन, बहुत है मौज रहत है। अभी जौन जौन खवाए है पतोहिए, वहू से बढ़िया बढ़िया चीज बिकात होई। अरे अम्मा, अभी तो देखियो कहाँ। अरे दादा। हाँ। तो पतोहिए तोन्हन देखइबो कहाँ? तू चलबू जहाँ। तो पतोहिए कहबू कहाँ? तू जाबू जहाँ। तब हम बतइबे वहाँ। हाँ। तब चल, चल, चल पतोहिया, पहिले घरे चल। आओ अम्मा। हे मजा मारे बुढ़िया, पतोहियन का पटाई के। आज तो बाऊ मने इतना गुस्सा लाग बाय कि हमार पितकोपे बाढ़ा है। का होई गो हो बाऊ मछुंदर? अरे मर्दवा, मने हमार मेहररुआ दुनो पतोहियन का लइके आज कानी कहाँ गायब ही। घरे ही छोड़ दिही, कुल 8-9 घंटा होई गए, अभी अइबे नहीं की हो। अब भूख, भूख ऊ मेर के दबाए के लागा है कि पूछो ना। नाहीं तो बाऊ, ई काम तो नाहीं ठीक है। अरे जहाँ कहूँ गई खाना पानी बना के गए होती। हाँ बाऊ, अब बताओ, मने बताओ, पतोहिए जाए तो जाए, बुढ़ियो सथवा होई लेथी। आज आवे मार देब हाथ गोड़ टूट जाई। जतना हम भुखान है ना, हमें लागत है पैसवा तोहरे घर ढेर बाढ़ा है। जब देखो तब तोहरे सास पतोह का बैग उठा रहा था। अरे तू तो वैसे कहा था जान पड़ा था हेलीकॉप्टरवा से मोदी जी छत पर हमरे गिराए देत हैं। अरे अब है घर हम उतना कंगाल नाई है। बताओ तू खाए बिना मरत हो, तहार पतोह मेहरारू गायब ही। हाँ सारे का जहिया घरे न खाए रहो तहिया बहरो के मनई नाई पूछते हो। और कबो पाए घरा सौकेरे खाए वाली थी तो 10 जने कहिए जो जेकरे दुआरी पहुंच जाओ, आओ चलो कुछ खाए वाली, अरे पकौड़ी बनवाई खाई लो। जहिया नाई खाए रहो तहिया सारे कोनो पूछबो नहीं करता। अब ये हम्मे सुनावत हाँ कि मने चल के हम अपने घरे खवाई दी। हम काहे खवाई दी? हम कबो खवाए हैं का? दुई दुई पतोह इनके घरे हीरोइन यस। हे, वो देखो हमरे ही कुलावत ही का हो? अपने परिवार नाई चिन्हते हो? हाँ, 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 तोहरे बुढ़िया हो, तोहार दुनो पतोहिए हुआ। देखाए तो परि गई। अच्छा तो बाऊ, अब आई गई तो जाओ, हमहू जाई अपने राही। चलो पिंड छूटा, नाई तो ये तो जौन मेर सुनावत रहे, इन्हें अब्बा हम अपने घरे ले जा पकौड़िए तरवा खवाओ परत। कहाँ तोहरे लोग घूमत रही हो? और कहो बूढ़ा, तू अपनो डोली रहो, दुनो पतोहियो के डोलाए रहो, आय? कि पतोहिए तुहाँ लइके जात ही, अपनो जहाँ चार हाथ पगा हो घिर्रा ले जात ही साथे। कुछ समझ में ना आवत है कि के का ले जात है। कहाँ गए रही हो? अरे बुढ़ऊ, काहे इतना गुस्सा होत हो? गए रहन सोयाबीन करे। का हो करे? ये सोयाबीन करे का हुआ? अरे जाने तो ससुर जी, अम्मा कहे नाई पावत ही, गए रही शॉपिंग करे, वही सोयाबीन करे कहत ही। बुढ़िया, तब तो कही थी का बोलत ही, सोयाबीन तो यही गाँव गाँव बिकात है। अब की जब मैं बम्बई में चलूंगी ना तो तुम्हें भी सोयाबीन कराऊंगी। अब एक लात धरा बस, अब नौ घुमड़ैया खाबू। जवानी में हाथ नाहीं लगा रहे, लेकिन लागत है बुढ़ौतियो कचरे क परी। अरे बुढ़ऊ, कब्बो तुहूँ सोयाबीन करे जाओ तब देखो कितना मजा आवत है। जवानी में तो तू सोयाबीन करायो नाहीं। अब बुढ़िया, पहिले चल खाना बनवाओ घरे खाई, पेट कलकलात है। हम तो बहुत अच्छा अच्छा सोयाबीन मा नीक नीक चीज खाए क आएन हो। भौजी, अम्मा के ऊपर गुस्साओ ना। अब बताई था अम्मा के ऊपर गुस्साओ ना। अम्मा के तो देखत हो तोहरे लोग, हमार के ख्याल करत है। चल पतोहिए, घरा बुढ़वा कुछ बेमत कई दिया जा। सही बात है, बुढ़वा भुखान है। चलो हो दखिनहा, बुढ़वा भुखान है। वो तो उनका सकलिए बतावत है भुखान है, तू कहबू तब बे। चलो। नोखे में नहीं, तीन सास पतोह ही, इनके जोगे गाँव केउ नाई है। बुढ़िया गई रही हमरे सोयाबीन करे। सोयाबीन वायाबीन तो हम जनते ना ही का हुए, खाली वह खाए वाला सोयाबीन मा जानी था। सोयाबीन सोयाबीन बुढ़िया हमरे रटे ही। अब जोहली घरे बनावे चनावे तब तक चली कहूँ और गप्पा लड़ाई तब घरे जाब। हाँ नाहीं, घरा और मारे भूख के पेट पिराई, बस तनी चार मनई मन बहला रही। हे ललका जीजी, आज खाना पानी में का बनी? खाना पानी में तो टेंशन ना ले, बहारी भई कुल घरा। कुल घर कोठरी बहारी भई, इतना बाकी है जहाँ तू हो। अब बर्तनवा माज धो के उठो तो हम इहो बहार ली। हे पतोहिया, आज कुछ बनी वनी नाई? अरे अम्मा, पहले हियाँ आओ तब बताई। आज के खाना टेंशन ना लियो, ये दखिनहियो पूछती रही हमसे। काहे रे पतोहिया, काहे ना टेंशन ले? आज बिना खाए रहे खा का, तब तो बुढ़ौती मर जाब हम। अरे अम्मा, ओकर बात नाई है, अब्बे ना, अब्बे ऑनलाइन खाना मंगा लियल जाई। ई का रे पतोहिया, नाई जानेन। अरे अम्मा, ऑनलाइन फोनवे से। हे मोरी मैया, ई फोनवा से कैसे रे? पूछो ललका जीजी, आवत है फोनवा से नीक नीक चीज घरे। ए करे पतोहिया? हाँ अम्मा, अब्बे फोन कई के अब बुक कई दिया पाए, अब्बे पिज्जा आई जाई, और कहो तो बर्गरो बुक कई दी। ई का पिज्जा रे पतोहिया? प्याज के पकौड़ी? का रे, तोरे हंसी के रह गयू? नाई जानी था तब का? तोहरे तो हम्मा होशियार बनावत हियो। अम्मा, प्याज के पकौड़ी नाई, पिज्जा, पिज्जा। इतना जल्दी भुलाए गयू? वही दिन बजरिया में खवान ना है जब गए रहन मार्केटवा शॉपिंगिया कराए, सोयाबीन, सोयाबीन चिल्लात रही बुढ़ऊ तब बोले रहे। अच्छा रे पतोहिया, उहै, ओकर नाव पिज्जा रहा रे, लसलसा हवा जौन खवाए रहे, पनीरवा वनीरवा डारा रहा पाव रोटिया पर, क्रीमिया उरीमिया पोत उठा रहा हमरे ओठवा। हाँ अम्मा, हाँ, वही नाव है पिज्जा। जौन चीज खवाई ओकर नउवो याद रखा करो। हाँ, तोरे ऐसे कुछ कहती रही जब मंगाए रही खाए, तो होटलवा में बैठ के खावा गए रहा पतोहिया, तो ई फोनवा से कैसे आए जाई? उहे मनैया ही फोनवा में घुस रहा है का? हथवा से पकड़ाई तो लोक लिया जाई। ओ देख रे दखिनहिया। अरे अम्मा, फोनवा में कैसे मनैया पकड़ाई वाला पकड़ लेबू? बुक करावे पड़त है, बुक। अच्छा, ये तो पतोहिया कैसे बुक होत है रे, हमहू बताए दे। हमरो कबो नीक चीज मन करे तो तोरे नैहर वैहर रहत हूँ, बुक करा खाए लिया करी। अरे अम्मा, ओमा लिखा पढ़ी काम लागे से तू नाई कह पाइबू। हमरे लोग जब तक रहा करी तब तक खाओ पियो मंगावा करब, और जब नैहरे जाली करी तो चुपाई मारे रहा कर, जब आई जाब तब फिर खावा जाई। हमार तो मन कहत रे पतोहिया, तोन्हर का हम नैहर में ना भेजी। तो ना भेजा करो अम्मा, तोहरे साथे वैसे इतना मौज है, का करब नैहरे जाए? तो बुक करावा में पैसो लागी? तब सेतिये दिए ही। हो देखो, केउ खाए पिए वाला चीज सेतिये दे दी? अरे तो अम्मा हलवाइन बौरान ही का? अच्छा तो कौनो बात नहीं है, तोन्हरे बुक करो बुक, हम पैसा दियब। कितना कुल लागी रे पतोहिया? खाली पिज्जवे मंगाई तो 900 रुपया, और जो कहो तो बर्गरो मंगाई ली तो 1600 रुपया। मंगाओ, मंगाओ पतोहिया, दोनों मंगाओ ना, दोनों चीजिया मंगाओ। वही दिना तो बहुत मजा आई गरा रे पतोहिया खाई के। आ जाओ, मजा आई अम्मा, आ जाओ, आज तो घर ही खाए खा भर पेट बैठ के। हे पतोहिया, मंगावी? अब तनी घरी में आ जाई हथवा में ना। अरे तनी घरी कैसे हथवा में आई, हुआं से मनई लइके चली तब हियाँ आई। और सब ना आई पाई सकत है मौज से ऐसा ऑनलाइन। जेकर शहर के किनारे घर रहत है तही। और हमरे लोग के देखो शहर के किनारे गाँव है, तो हमरे लोग मंगाई ले तो तक आ जात है आसानी से। इहो कुल बात है पतोहिया। तब का है अम्मा, सब है थोड़ा गाँव के मौज ले पाई है ऑनलाइन चीज। आज तो पिज्जवा खा के रहा। या पतोहिया, उ जौन कहा थे रे, एक ठो और नौवा लिहे है, वो का हमन आए बजरिया में खवाए रहे। बोले, अम्मा तो बहुत भुलाइलू, ना खवाए रहन। एक पाव रोटिया नीचवा रहा, एक ऊपरा रहा, बीच में कुल चीजिया भरा रहा, तब तो कहत रही, "हे, देख रे, कच्चा कच्चा खीरवा पियजिया भरा है।" हे पतोहिया, उहो बहुत तब नीक लाग रहा रे। हाँ, तो बर्गर नहीं रहा? यह नौवे तो भुलाए जाल करी था। हाँ, हाँ, मंगाओ, मंगाओ, उहो बहुत नीक चीज रहा। रुक जा, अच्छा बोले ना, ऑर्डर करी था। हेलो, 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 रहा दे, यही फोनवा से ऑनलाइन ऑर्डर कर दी था। बताओ, हम इतनी पढ़ी लिखी होशियार पतोह ना पाए होइत ना, तो हमार जिंदगी व्यर्थ रहा। कुल ऑनलाइन मंगाई लेती खाए पिए वाला चीज। हमार पतोहिया गाँव भरे पतोहिया से होशियार ही। ले अम्मा, फोन पकड़ा, अब मैसेज आई टुन्न से। ई का हुए रे पतोहिया? ई का हुए जौन बोले है अभिन का, का कही जात हो, खाए वाला चीज हुए? तही तो कहा थे अब आई। मैसेज आई का मतलब तू मैसेज खाए वाला चीज जान गए? अब वही पे टुन्न से लिख के आई कि हाँ, ऑर्डर कंप्लीट है, तब पढ़ लिया बा हम, तब अगोरब, तब आई, तब खावा जाई। अरे वाह, मजा आई जाई आज। हे पतोहिया, हाली हाली तहूँ बहार ले, अब खावा जाई रे। झट से माज धोई लियो, चलो बैठ के अगोरा जाए। हाँ, हाँ, अम्मा, चलो आई था। अच्छा, ये बता पतोहिया, तब जुन खाना पानी बने से छुट्टी है सबका ना? हाँ, तब मने अब वही दिना देखो, एक पिज्जा होटल मंगाए रहन, तौन खात खात कुल कुल करम होई गए रहा, टुकड़ा बचिन गए रहा, राहिन कुकरे के देख पड़ा। ठीक है अम्मा। हम चली थे, तोहरे काम निपटा के झट से आओ। हाँ, हाँ, अम्मा, जाओ। अब चली बाबू, बहुत बैठ गए तोहरे घरे 1 घंटा से। हाँ, बनाए हुई है खाना पतोह तो चल के खाई। जाओ, जाओ बाऊ, जाओ, हमरो टाइम पास होइगा, बढ़िया बैठ गए रहो जब। अरे का करी, अरे भूख के जान जात रहा, हम कहन लाओ कहूँ यहाँ हर बैठी एक आध घंटा में घरे खाना होइ जाई, तब जा खाली खाए के रही। और तोके बाऊ घरा रही थी तो छटपटाइत हो। काहे आज भिनहवा से खनवे नहीं खाए रहो का? अरे बाऊ कहाँ खाए रहन, हमरे बुढ़िया चली गई रही बाजार करे पतोहियन का लइके। अच्छा, हे बाऊ तोहरे बहुत बाजार करैनी हो सब है। बाऊ ये गौवा भर कहत हो, जही के पैसवा रही तही करी बाजार मर्दे, कहे वाली बात है। उहे मने बाऊ। अच्छा ठीक है तो चली था। जाओ बाऊ, जाओ, जाओ, जाओ खाओ। भाई, भाई खनवा बूढ़ा। अरे बैठो। ए बड़की, बड़की, बड़की पतोहिया रे, सुन। का होय अम्मा? अरे हियाँ आओ। हाँ, का? अरे बुढ़ऊ खाना मांगत हाँ। हाय रे बपैया अम्मा, अब का होई? उहे कुल है जौन खावा गा है। अरे तो उहे कुल लइया है, दे दी बुढ़वा खाए ले। हे अम्मा, हम लइया आई थे। का रे कनौ कुकुआ थे? कही थे तुही अपने हाथ मा दे दो बुढ़ऊ का। अरे दादा, हम कैसे दे दी बुढ़वा, बथरिया भाग मारी, हमार कपार फाट जाई। हम हमार मरद होन का हाल जानी था। तो अम्मा, हम्मा तो देथे जरा में। हम्मा कहा ला यह घर बिगाड़े ही। जा अच्छा छोटकी से कह दे लई आवे। ए दखिनहा, दखिनहा। हाँ ललका जीजी का? हियाँ आवे ते। ई समझ में ना आवत, हम खनवा मांगेन तो ई सास पतोह मा कौन खिचड़ी पकत हो? कुल सलाह करे डारत ही बर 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 बर। कुछ सुनात नाई है। हे दखिनहा, बुढ़ऊ खाना मांगत है, जानियो? आई के दे दे हो कुल खाए ले, जौन बढ़ा है। हाँ, जौन हमरे लोग के खास बढ़ा है ना, ला बुढ़ऊ दे दो खाए ले कुल। हे ललका जीजी, पिज्जवा एक टुकड़ा बचा रहा, हम दोहरा खाए लिहन। उहे बर्गरवा खाली है, तो लइया उहे दे दो खाए ले। हाँ, जा ला झट से। बाकी तो हम ना जब देव किनारे बहुत टिनटिनिया बूढ़ा हैं। अरे तो हम तो देखे और जरा में। हम तो उनका मेहरारू होई, हम तो मारिन बैठी हैं। अच्छा ठीक है, तो हम ही हिम्मत करके दी था। हाँ, जा लइया जल्दी थरियम। जाई था। हेलो ससुर जी, खाओ। अरे, ई दाल भात, रोटी, तरकारी, चटनी, सलाद चाहत रहन कि ई का तोहरे परुआ से के लइयाओ रे? खाई लियो, खाई लियो ससुर जी। अरे बर्गर हुआ, बर्गर। बर्गर? ई कौन चीज हुआ? खाए वाला हुआ, खाए वाला, बहुत नीक हुआ था, खा के देखा जाए। अरे बुढ़िया, ई दाल भात, रोटी, तरकारी, चटनी, सलाद एक जगह, ई बर्गर परसवाई दिए रे। अरे खाए लो, खाए लो, आज ये सभे खाए है। यह ललकी पतोहिया के नैहरे से ओकर अम्मा भेजवाई है। हो देखो, ये बूढ़ा अम्मा फंसाई देती, हमरे नैहरे नाव ले ली। ललकी पतोहिया के नैहरे से आए रहा, ओकर अम्मा भेजवाई ही। अच्छा, तो खाई था। ए अम्मा, तू हमरे नैहरे काहे नाव ले लियो? अरे तो का करी, बुढ़वा से कह दे, ऑनलाइन मंगाए ना, पैसा लागे तो अब मारी कपार फाट जाई, वही गिलास पथरियो समार। कह दाई कही, तोहरे लोग ना जाने, तू टिनटिनिया है, जवानी में बहुत मारे टूटत रहा। वकील तो कान का सोच के मारत ना रहे। अब का चाहत बुढ़ौती मारे? आह, बहुत बढ़िया रहा रे पतोहिया। अपने अम्मा से कह दे, ऐसा भेजवाई दिया करें। तनिक एक ठो और परोस ला तो। बाप रे बाप, देखे दखिनहिया, अब हम का करी? बुढ़ऊ कहा था, एक ठो और परोस ला, और ये बूढ़ा हमरे नैहरे नाव लगाई दी, अब कहाँ मिली? एक ठो रहा ललका जिज्जी, हम तो कही था ना, अब बुढ़ऊ का सच सच बताए दियो। हाँ हो, घुपटारा तो बड़ी होशियार हो, बुढ़ऊ का सच सच बताए दियो, बस अब देखो कौन लोभ करी है। तब आखिर का करे, तू हमरे नैहरे नाव ले लियो, हाँ? कहा था अपने अम्मा से कह दे, इसे भेजवा दिया करें। अरे तो ऐसा ऑनलाइन मंगा लिलाई दिया करे वन है ना, वो जान पाई है, कह दो नैहरवे से है। अब जा दोहरा मांगे, हम जानी नहीं, हाँ, का देबू, अब तो कुछ नहीं है घर में। अरे अच्छा रुक जा, कुछ कही था बुढ़ऊ से। बड़ा बढ़िया पतोहिया क अम्मा बनाए रही हो, भुकुर भुकुर हुआ रहा, जौन चीजिया कुल मिलावा रहा, महकत रहा। हाँ, हाँ, वो क्रीम रहा। तो तनिक औरो हो तो लिहे आओ, एक ठुस पेट नाई भरा, मन कहा था एक ठू और खाई, बहुते नीक रहा ई। हम तो जीवन में पहली बार खायन। हाँ, हमहू कही थे कि गिन के भेजवाए रही। आहा, मने समधिया ने कोनो चीज गिन के भेजवावक चाही कि दुई चार ठू एक्स्ट्रा भेजवावक चाही? तो दोहरा खाई लेत मांग लेत तो, और हम भिनहवे से भुखान हई, तोहरे लोग बाजार के का आए, तोहरे लोग का पेट भरा रहा के एक ठू खाई लिहू। अब हमें तो चाही भाई दुई ठू, भिनहवे से कलकलान हई। हम तो अगुआरत रहन कि चली था घरे भर पेट दाल, भात, तरकारी, रोटी, चटनी, सलाद कुल खाबे। जवन चीज परसवाई दिहू के से पेटवे नहीं भरा। अबहीं कम से कम एक ठू और मिले तब तनी भर तीहा होई। ऐसन करो, खनवे परोस लाओ, कह दो पतोहिया लइया में। खनवा बना है रे पतोहिया, बना हो तो लाओ खाई खाना। अब जब एक एक ठू गिन के आए रहा नाश्ता के तौर पर, तब अब लाओ पेट भरा हुआ खनवे खाई। ई थरियो में लाओ डार दे कुल मिली, दूसर बर्तन ना जुठाए। बप्पा खाना नाई बना है। अरे बुढ़िया, ये ठू घर भर के चक्कर में तो खनवे नाई बनवाए रे। अरे तो का करी, जब एकर माई कहीं भेजवाई था तो हम कहे का करे जो अनाज पानी खर्चा करे, उहे खाई ले। अब बुढ़ऊ हमरे लोग के एक ठू मा पेट भर के तहार नाई भरा, उहे पनिया के लोटा पी ले, बराबर हो जाई पेटवा। ए छोटकी, जा, काहे नहीं बनाए खनवा? हम पहिले कह देना तोहरे लोग से भिनहवे से भूखा नहीं, तोहरे लोग का खाना नहीं बनावा रहा। ससुर जी, हम सच सच बताई था, ये ऑनलाइन मंगावा गया है हमरे लोग खाए कत्ती। हाँ, हमरे नैहरे हरे ना आ रहा। अरे का करे तो नहीं कहूँ सच्चाई नहीं बताइबू तब और दाब जाबू। ऑनलाइन? करे बुढ़िया तो इतना हमसे झूठ बोले रे, ये ऑनलाइन का हुआ? केहू दूसर लाए रहा रे? नहीं, मोबाइलिया पर हियाँ बुक कराए जात है बुढ़ऊ, वही का ऑनलाइन बोल जात है, केहू दूसर नहीं, कंपनी के मनई लाए रहा। कितने का रहा ई? 1600 का है। आहा, 1600 का है? अरे करे बुढ़िया, तै बौराई गए रे, 1600 का तो तरकारी एक महीना खाई जात। अउ करे पतोहिए, सोचत रहन तोन्हरे होशियार आहिउ, तोन्हरे तो और घरा फूंक देबू जरी जाई रे। एक एक रुपये कीमत तोन्हन नाई समझत हिउ। ई घर के दाल, चाउर, रोटी, तरकारी नाई खाए पावत हिउ, तोहरे लोग घर भर मंगा के खात हिउ। जेकरे इहो नाई आटत, तेसे जाओ पूछो। एक एक पैसा कीमत जौन तोहरे लोग नाई समझती हो ना, मरे दियो हम्मै, खाए बिना मरबो तोहरे लोग। हे पतोहिया, बिना मारे वारे हम्मै बुढ़ऊ गए रे, तोरे कुछ हो जाओ। अब ये राहत भय, हम तो जानी यही परर परर बोला करिहे दियर तक। देखियो अम्मा, सच्चैया बताए दिहन तो नीक है, नाई बताए जात तो वैसे ललका जिज्जी नैहर से हरदम कहता मंगवाओ, तो कहाँ से मंगौती हूँ? अरे अभी टेंशन ना लेव, तोरे पैसा है। हे अम्मा, हम तो कही थे ना कि ससुर जी कत्ती खाना बनाए दियल करी हमहू ललका जिज्जी मिलके, और हमरे लोग उहे कुल खाओ। हाँ, और इनके आगे जाई तो ऐसे करकच करिए रोज। अच्छा ठीक है, तो कुछ बनाए दे, आज बुढ़ऊ खाए लें। हमार तो बाऊ पेट भरा है, इज्जा पिज्जा खाए के ऊपर से भर घरो ठूसे रहन, हम्मै कत्ती हजून कुछ ना बनायो। अम्मा, हमहू ना यह हजून कुछ खाए पाए, हमहू दाब दाब खाए है, हमरो पेट भरा है। अब हमारा, अरे तो लेकिन बुढ़ऊ बिना खाए भाग गए है थरिया गिलास धई के, उनका तो बेमत करे के कि नाई करे के? जाओ ना, जाओ, आज ऐसन कुछ जतन से बनाई दियो कि बुढ़वा खुश हो जाए। चलो रे दखिनहिया, चल कुछ नीक नेउर बनाई दिया जाए, जौने से खुश होइहैं, नहीं रतियो करकच मचइहैं। हाँ ललका जिज्जी, चलो, आओ। हाँ, हाँ, चलो, आ गए। अरे, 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 हाँ, हाँ, ठीक आ गया, ठीक आ गया, ठीक आ गया, ठीक आ गया। अब राहत भय। ओए होए, ओए होए, अरे दादा रे, फिर से कोचला पेटवा रे, बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे, दादा रे, दादा रे, दादा रे, का होइगा, का होइगा, का होइगा, बाप रे। हाँ, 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 राहत है, राहत है, राहत है। अब राहत होइगा कुछ। अरे दादा रे, फिर से कोचला, फिर से कोचला। अरे माई रे, भागो, भागो घरे, दादा रे दादा, पेटवा में का होइगा बाप रे, पेटवा में का होइगा दादा। ओए, ओए, ओए। अरे दादा रे, मर गए, मर गए। अब ना जियब, अब ना जियब पिया, पेटवा में जैसे गोला बन गया रे पतोहिए। अब मर जाब, ना जियब रे। ललका जिज्जी, लेटाओ, लेटाओ अम्मा तो। अरे दादा रे, अम्मा का होई गए? अरे माई रे, का होई गए दादा? दादा रे दादा, का होई गए अम्मा? पेटवा बहुत पिरात रे पतोहिया। अरे बाप रे, या ससुर जी, ससुर जी, ससुर जी हो। का रे पतोहिया, तोरे भूचाल मचाए हो? अरे ससुर जी, अम्मा देखो का होई गए? का होई गए रे बुढ़िया? का होई गए? अरे मीठा मीठा दर्द होत है, कबो मिटि जात है, कबो शुरू हो जात है, लेकिन अब तो लागत है शुरू ए रही, शुरू ए रही। और खा बूढ़ा बिज्जा बर्गर। अरे, अरे ससुर जी, लइके चलो, लइके चलो, लइके चलो अस्पताले, नाहीं बूढ़ा हमार मर जइहैं तो का करब? लइ चल, लइ चल, ऐसे खटिया सुधा तोन्हन टेकवाई के। खूब खवाही बुढ़िया तोन्हनोक। क्या हो गया बूढ़ा को? अरे साहब, कहत ही मीठा मीठा दर्द होत है, कबो मिटत है, कबो बड़े जोर शुरू होइ जात है। का बताई डॉक्टर साहब, हमार कौनो कहना नहीं मानत रही बुढ़िया, खूब खात रही भरी भरी बर्गर पिज्जा। रह रह के दर्द हो रहा है, कितने दिन से? अरे डॉक्टर साहब, बीते 4 महीना से। बीते 4 महीने से, और अब बताई हो, तुम लोगों के इसी लापरवाही के कारण मौत हो जाती है। शुरू हो गया। ऐसा है ना, इनको थोड़ा ऑपरेशन थिएटर में लाओ, मैं चल रहा हूँ, मेरे पीछे लाओ। चल बुढ़िया, चलाओ। ललका जिज्जी, बूढ़ा कुछ होइ जाई तो का होई हो? इतना ऐश करावे वाली सास जीवन में नाई मिली है। अरे चुप रहो, बूढ़ा कहाँ कौने जिंदगी का हुआ ऐश करावे वाली हमरे लोग का, जौन ऐश करौती? तुहा कौने ओर से ऐश करावे वाली देखात रही? इतना मेहनत करा गा है तब अपने जैसन बनाए पावा गा हवन। तुहा वह ऐश करावे वाली सास देखात रही नहीं? अरे तो कुछ हुआ ललका जिज्जी, ऐसवा कराई नाई, कितना करावे, कस करावे? हाँ, तुमने अब तो ऐसवा करौते रही रे, हम तो चाहता है बची जाए, कहाँ मनाई थे मरिया? आ दादा, जेका मन का सास मिली है, ते मनाई की मरिया? हुम्मी खुम्मा भर पेट खवावत ही जाहो, चीज नीक नीक, जहाँ मन कहा तहाँ टहरावत रही, घुमावत रही, चाहे जौने चीजी फात धई दिया जात रहा, कुल हमरे लोग का होई जाए। उहे तो सोची था, उहे कुल पुण्य लागत बची जाती। देखो सब जने, बुढ़िया भर्ती होई गए। ससुर जी, का भय? अरे डॉक्टर साहब के रहते तोहरे लोग हमसे का पूछे, तुम्हें हमहूँ नहीं मालूम भा का भा, खाली भर्ती होई गए बुढ़िया बस। अरे बाप रे बाप, कुछ गंभीरे होई जब भर्ती ले लीन, हमहूँ के लागत है। डॉक्टर साहब, का भय? तुम लोगों की कौन है वो? हमरे लोगन का पतोह होई डॉक्टर साहब। हाँ डॉक्टर साहब। हालत उनका गंभीर है, फेफड़ा, गुर्दा, किडनी, जान, जिगर सब फेल हो रहा है धीरे धीरे, और पैसे की जरूरत है, ऑपरेशन होगा उनका। अरे बाप रे, दादा रे दादा। अब दादा रे दादा, बाप रे बाप कहने से कुछ नहीं होगा। पैसे का इंतजाम करो भाई, नहीं बुढ़िया पुटुक जाएगी। ज्यादा एज तो है नहीं कि संभाल पाएगी अपने आप को, तगड़ा खून तो है नहीं, खून जानती हो बुड्ढों वाला है। ससुर जी, अब का होई? ससुर जी, इंतजाम करो। अरे हम कहाँ से इंतजाम करी, जौन कुछ रुपया पैसा रहा बुढ़िया अपने लगे धरे रहत रही। हे दखिनहिया, बूढ़ा तो हमरे लोग का खवा डारी कुल रे। हाँ, के जाने दवाएं धरे हुआ बूढ़ा वही। तो जाई पूछी हमरे लोग, के नमा धरे हुआ? जाओ पूछो, धरे तो धर ले रही। डॉक्टर साहब, हमरे दू जनी की इजाजत दियो तो जाई अम्मा से पूछी कहाँ धरे उठाए ही। हाँ, तो हमरे लोग जा घर से लाई आई। जाओ, जाओ, पूछ लो। चल हाली पूछा जाए, आओ। ससुर जी, अम्मा कहत ही हम कुछ नाई धरे है। हाँ, अम्मा कहत ही हमरे लगे कुछ नाई है। हियाँ आओ तन्हरे, हियाँ आओ। हम जात हई, पूछत हई। के जाने तोहरे लोग का ना बतावा चाहत हुआ। अजीब खेला है इनके घर का। बड़ी बड़ी आफत है। बूढ़ा तो कहत ही हम कुछ नाहीं धरे हई। हमरे समझ में नाहीं आवत है कि बुढ़िया कम से कम 3 से 4 लाख रुपया रखे रही भाई, हमरे जानकारी बात होए, एसे कम तो नाहीं धरे रही वह। तो आखिर उ पैसवा होई का गए? ससुर जी, उ पैसवा अम्मा हमरे लोग का खवाए टहराए डारी। हाँ? हाँ ससुर जी, उ कुल अम्मा हमहू सबे मिलके घूम टहर के बरवा डारन। अरे बाप रे बाप, ई 3-4 लाख रुपया खवावे टहरावे में खतम कइ दिहिस बुढ़िया। ई बर्गर, पिज्जा, हियन तियन, लालटियन, हुरी हुरी खाई और रोग बीमारी अलग से लिही। अब हम पैसा करावे के दवाई कहाँ पाई? तोहरे लोग का जब समझावत रहन कि एक एक रुपये की कीमत समझो तो नाहीं समझू। अब आज रुपयवा नाहीं है उनका दवाइया करवावे का। पैसे के हाथ गोड़ नहीं होता है, समझी तुम लोग? जमा पूंजी में ज्यों हाथ लगाओगी खाने पीने टहलने के लिए, त्यों धकाधक उड़ता जाता है। कभी 50-60 हजार पास रख के देख लो और 2 महीने खाली घूमो टहलो, ऐश करो, खाओ पियो, पचासों उड़ जाएगा फुर्र से। 2 महीना भी नहीं लगेगा, एक महीना में उड़ जाएगा। जमा पूंजी को जमा पूंजी समझती हो, जब वो बैंक में पड़ा रहे, हाथ न लगाओ, तब वो जमा पूंजी माना जाता है। वो तुम लोग तो सुरुक सुरुक कर निकाल निकाल कर खाई टहली घूमी, खत्म। हाँ डॉक्टर साहब, बड़े जल्दी खत्म होइ गए। अइसन नाहीं जानत रहन पानी घत उड़ जाई कुल। ऐसन करो, हमरे लगे तो चवन्नी नाहीं है। अब तोहरे सब अपने अपने नैहरे फोन लगा के मांगो, और बुढ़िया के होइ जाए ऑपरेशन, तब फिर एक आध बीघा बेचब, तब तोहरे लोग के घर के मनइन का अदा करब पैसा। हे दखिनहिया, लगाओ फोन अपने नैहरे। हम बाऊ अपने नैहरे नाहीं फोन वोन लगाए ललका जिज्जी, हमरे नैहरे मनई बड़ा बद्धा, चवन्नी नाहीं देवे वाला हो, चाहे मरत रहो। हम अपने कुल भाइन का आजमाए है जैठू हाँ। काटी अंगुरिया मूते वाला नाहीं हुआ। तय लगा रे अपने महतारी लगे। Hello, hello, hello. हाँ अम्मा। हाँ बहिनी, बोलो बच्चा। अम्मा नमस्ते। खुश रहा बच्चा। हे अम्मा, हमें कुछ पैसा काम है, दे देते तो नीक रहा। हमरे बूढ़ा हॉस्पिटल में भर्ती ही रे, अब ऑपरेशन होए पैसा लागी। हमरे बुढ़ऊ कहिन खेत वेत बेच के बाद में देबे। अभी ये वक्तवा पर थाम रे, अभी इतने जल्दी मनई नाहीं मिल रहे हैं कि खेतवा बेच देते लब से खरीद ली। अरे दादा रे दादा, का होइगा बहिनी तोहरे बूढ़ा के ददाई? अरे अम्मा, पेट संबंधी बीमारी होइगा। आ तो बहिनी बउरानी बाटिउ, हमरे कहाँ रुपया पैसा है जौन तू हाँ हाँ भर दियो अपने बुढ़ऊ से। मरी नाहीं जाए देतू का, बुढ़िया के जियाए पइबू, पर्र पर्र करते रही। अरे अम्मा, ऐसा ना कहो, हमार बूढ़ा बहुत सोझ होइ गए रही, हम चाहित हवे जिया। तो जाओ बच्चा जियाओ अपने बूढ़ा दादा, हमरे एको रुपया नाहीं है, हम वैसे बेटवन पर आश्रित है, दहिजरे 10 रुपया नाहीं हाथ धरता, किया जावन हमसे कहा है। अच्छा काटी था, हाँ, काटो बहिनी। हमरो अम्मा मना कइ दी रे, अब का होई? बाबूजी, हमरो अम्मा मना कइ दी, नाहीं ओनहु। देखा, देखियो तोहरे लोग कि नाहीं देखियो? आय, देख लियो पैसा के बैलू आज। ऐसा हमरे लगबू तो दवाई के नाहीं रही, अभी बुढ़िए भर मरती बा। डॉक्टर साहब, आप ऑपरेशन का इंतजाम करा जाए। अरे, मैं पागल हूँ? मैं तुम्हारे घर का ड्रामा तो वैसे देख देख के पागल हो रहा हूँ और कह रहे हो ऑपरेशन की तैयारी करो बगैर पैसे के। बस हम जाते हैं, इंतजाम करके लाई था, आप ऑपरेशन का तैयारी करा जाए। काव बताई, काव ना बताई। जब कहत रहन, तब नाई माने मान कर रही केहू जनी। हमार कहबवा बहुत बेकार लागत रहा। अब झेलत हैं तो एक चवन्नी नाई है। डॉक्टर साहब, हई 3,00,999 रुपया है, लिया जाए। अरे, तुम तो ऐसे रख दिए जैसे तुम्हारा घर है ये। 1 रुपया कहाँ है? आय? 3,00,999 और 1 रुपया कहाँ गया? डॉक्टर साहब, 1 रुपये की व्यवस्था ना हो पाए तो ऑपरेशन कतई नहीं होगा। ऐसा ना कहा जाए डॉक्टर साहब, 1 रुपया कौन वो है, 1 रुपया बिना ना काम बिगाड़ा जाए। हाँ डॉक्टर साहब, 1 रुपया का हमरे तो गाँव भर के लड़किन का 1 रुपया पकड़ा दिया करी थे जो कहूँ खेलत देखी था। 1 रुपया माने का डॉक्टर साहब, ऐसा ना करा जाई, पूरा पैसा तो ले ला हमरे ससुर जी। नहीं, बिल्कुल नहीं होगा। 1 रुपए का कीमत तुम लोग नहीं समझ रही हो, अभी भी नहीं आँख खुला। 1-1 रुपया अगर हर पेशेंट से मैं कम करने लगूं तो हमारे हॉस्पिटल में करोड़ों का घाटा हो जाएगा। एक एक इंसान से 1-1 रुपए का मूल्य जानती हो, 1 करोड़ हमारा हॉस्पिटल खाली 1-1 रुपए से कमा लेता है। एक एक पेशेंट यहाँ आ जाए, 1-1 रुपया कम दे के जाए तो करोड़ों का नुकसान होता है, समझी? कितनी बार समझाऊं? और अगर हर पेशेंट 1-1 रुपया कम ना दे तो 1 करोड़ का बढ़ोतरी होता है। 1 रुपये कोनो कीमतिये नहीं है तुम लोगों के नजर में। देखियो, 1 रुपये की कीमत कितना होत है? बस मा बैठो तो 1 रुपया नाई रही तो कंडक्टर बस से उतारे कहि दियाला, और चाहे अगर उतरिहैं नाई तो 1 रुपया कत्ती जरूर खिसवाई देला सबके सामने, कहाला 1 रुपया दीजिए। हाँ ससुर जी, सही कहा था, आज यह पता लाग कि 1 रुपया कीमत का होत है। सनको मत तुम लोग, मैं ऑपरेशन के लिए तैयार हूँ, ठीक है? 1 रुपया क्या, 900 रुपया कम होता तब भी मैं उनका ऑपरेशन कर देता, लेकिन तुम्हारी दोनों बहुओं का आंख और कान खोलने के लिए इतना मैं कहा हूँ कि कम से कम ये लोग अपना कान खोलकर सुन लें कि 1 रुपए की कीमत क्या होती है। 4-4 लाख रुपया तुम्हारी बहुएं सासू माँ के साथ खाने पीने, टहलने घूमने में उड़ा दी, बताओ। वही 4 लखवा अगर तुम एनएससी ले ली होती तो 8 लाख हो जाता 10 साल में। और जब बुढ़िया तुम्हारी मरने लगती, तुम दोनों को दे देती 4-4 लाख। अरे तो डॉक्टर साहब, कौनो जरूरी है कि बूढ़ा जाने हम कब मरब? बीच में हार्ट अटैक हो जा, पट्ट से मर जाए तो? हाँ डॉक्टर साहब, ये कुल के जानत है कि कब के मरी? अच्छा, क्या मा पड़ा ना था, अब सबके निकल जाता है। तो मतलब अभी भी नहीं तुम लोगों का आँख खुला? आँख, कान, नाक, गुर्दा, फेफड़ा कुल खुल गए डॉक्टर साहब। अब ऐसन गलती कब्बो नहीं करब। हमरे लोग 1-1 रुपये कीमत समझब। खान उड़ान हुम दुलम्मा, सही बात है। हियाँ 1 रुपये कीमत समझ में आए गई तो 4 लाख रहा, अब ऐसन गलती कबो नाई होई ददई, संची के चलब, बरोबर खाब, बरोबर जमा करब, बरोबर धरब। हाँ, तो एका जान लियो, हमें तो उधारो मिल गए, ठीक है, तोहरे लोग का उधारो नाई मिली, काहे से हम पेंशन वाला मनई रहन, और तोहरे सबके पास पैसा नाई है, ना कोनो नौकरी चाकरी है। जेकरे पास पैसा नाई रहत, तेका ते देहू नाई चाहत। अब्बे चार पूत पैदा कइलो, और जवन पूत नौकरी पाए जाई, वही का मइयो दादा उधार देवे क तैयार रहल है, और जवन 1 रुपया नाई कमात, ओका उधारो दिए डरान है कि तो सार फंसाई दी। आपन औलाद पैदा करल महतारी बाप सोचान। सही है, सही बात है ससुर जी। अब के सखिया खुली, अब तो एकदम खुल गया। डॉक्टर साहब, अब देर ना करा जा, बचाई लिया जा हमरे बुढ़िया। बिल्कुल, बिल्कुल, बचाऊंगा। तुम लोग जाके बरामदे में बैठो, मैं ऑपरेशन की तैयारी कर रहा हूँ। देखियो, तोहरे लोग अपने नैहरे वैहरे रुपया मांगे, वहूँ से नाना होई गए। अब बुढ़िया अगर ठीक होई गए, तो तोहरे लोग ई ना सोचो कि बुढ़िया अब चवन्नी नाई तोहरे लोग के ऊपर खर्चा करे थी, तोका सताइब शुरू कर दियो। नाही ससुर जी, नाही दादा, आपन महतारी उतना कामे नाही आई जतना सासु आई। बहुत खियाई टहराई, शौक पूरा करी। हमरे लोग अम्मा नेकी नाही भूलब। और ससुर जी अब एक एक रुपया कीमत समझब। हाँ तो ठीक है, चलो बरामदा में बैठो, जब ही जागो तभी सबेरा, बूढ़ा ठीक हो जाए, चलो घरी।